लिए बात है, तो यार चल तो देवा देते। जा बेटा, जा घरे जा। चल तो देवा देते यार काका, उ सुखुआ सार मा पैसा ले लेवा, देबे ना करते। ए, इस बात यह है। और का काका? सुक्कू इतना बड़ा रंगदार होइ गया है। अब पता ना कहाँ कौन कहाँ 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 है। चला फिर सुक्कू के चला पहुँचा, पैसा तो देवाई थी हमका आज। लगता है कौनो मोर रहवइये ना, ना यार काका, का बताई, अब चला ना उधारी खाई दिया था ना, उनसे वसूली ले बात। चला। काका, ये नहीं है, सुक्कू जो हमारा पैसा ले हैं, काका, ये देत ना है, एक महीना हो गया, हमारा पैसा ले ले हैं। फिर आई गया? का करी, हमारा पैसा ना देता, एक महीने से ले आया। एक मिनट रुका, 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 रुका। चोरी करा, फिर सीना चोरी करा। अगर इनके पैसा ले आ, समय दे दिया। सीधी सीधी बात है, आ जाए ही, वह वसूलवा बना, इनके पैसा दे दे। अरे यार भैया यार, कल गए चप्पल सिया ले यार, है ना पैसा। ओका हम ना जानी, का है, का भा। कै रुपया है? अच्छा सही बताओ, कै रुपया? झूठ ना बोले। 200 बस, ज्यादा ना। 200 बा, एक महीना से लेके तू चारा था, हमार दुकान ना चल पावत या, बतावा, वही 200 रुपया हमार दुकान बैठ गई। भैया यार, ये देख ला, तोरे आँखी के सामने ये चप्पल सिया यार, का बताई? चप्पल तो पहले बता। चप्पल तू 10 रुपये भी आवा, चला, मैं 190 रुपया दे दे, 10 रुपये भी आन दे दे, लावा। तू सब ये रोवत जात है, जो ना हम जानते हैं, ये बस मुँह लुका के रोवा इसे, सामने मुँह ना मिला सकते हैं। यार, काका, हाँ, ये तू हमारे तरफ बहुत हाँ, काका। जौन होए दे यार। यार, है ना यार, आज जाए दे यार, अभी घरे सब्जी लइ आए है। जौने होए उहे दे यार। खाली हाथ तो ना जाओ। यार, भूखा मर जाएंगे घर भूखा वाले। अरे, तो हम का करी? हमका हमार चाही। यार, हम इनका यार कहे कल आवा यार, आ जाए, आइए। अरे भैया, हमारे पास आइए यार। कल कबो उबे ना करते, इतना जान लिया। यही है। हमका दे, हमका दे। भैया, ई कै रुपया अटे? 198 रुपया अटे। यार, 2 रुपया लेहे, सबे ये करे आवत है यहाँ। यार, और हमारे 198 रुपया के, मतलब, हम तोरे साथे वसूलवा रहे हैं, कुछ हमहू लेबे। चला, ले ले 98, 100 रुपया हमका दे दे, चला काका, कोनो बात नहीं। एक आध 2 रुपया का करी? अरे काका, का बताई, का हमका हमारा चाहिए। भाई, काका, ऐसे लगा, हमारी दुकानिया बैठ जाए, काका। दुकानिया तो आप आए, चाहे जैसे बैठे, लेकिन हमका चाहिए पैसा। हमका पैसा काका, चाहिए। ठीक है, चला चड्ढा उड्ढा उतारा। चड्ढा कैसे? सारे चड्ढा पकड़ा थे। यार भैया, कल आया यार, अब का बताई ना यार, भाई, हमारे अम्मा मरी है यार। No, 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 no. सब्जी लगी है। अरे तो भैया, पानी पी। पैसा मिल गया, अब हम जाती अपने घरे। काका चाहे जौन करवा, हमसे का पड़ी बा? ना, सुक्कू घरा वाले भूखा मर गई। पहले हमका दे 50% पे आ जाई, जौन दिहाड़ी करे थी वो। न कह पाए, लावा दे। ना फाटे यार, बुसटवा। हम ना देबे यार। हम देखा काका से सुक्कू, अब तो का हम सिर्फ लइके आ रहे, वैसे थोड़े सोचे वसुलवा देबे, तू कहा था पैसा चाहे, कमीशन चाहे, तू वकील भा जौन कमीशन लेबे। कहाँ काका यार, काका तो बोला, बोला बंद कर देब काका। हम उ मनई यही, हाँ। जौन बिना पैसा के ना केहू लगे जावे ना करे। अच्छा, का कर अरे यार, हमारे अम्मा यार, जान रहा तू कि ये काका पैसा लेत हैं, तो हमका 50% पाई दे। हम 2 रुपये पाई बड़े मेहनत से, हम एक अपन और तोरे लगे बस ये 2 रुपये रहा है। कहाँ के मनई है तू, हे भैया? 198 रुपया मूल सहित दे, जान नहीं ब्याज लगाओ। तू पागल मूड खराब करता है। देखा था कितना, तू क्या है? फिर क्या? ढकेले ना। अरे तो नहरुआ में ढकेल दे भाई। काका जान कटहल दे, हट जा। कटहल में पहले 198 रुपया प्लस ब्याज। अब और ना पा सकते, जा जौन करे कोई। Oh, no, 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 no. बोला दाग के जनता ना तीन फराई आटे, हाँ, इतना जान कटवा का। दे दे नहीं तो बहन। पहले मूल सहित पैसा दे। हमार रंगदारी दे। यार, हम गन्ने पता चला कितनी रंगदारी है। इतना बड़ा दाम नहीं। ए रे, अंगूरी ना दिखाए। पहले 198 रुपया प्लस ब्याज हो, अब देख। और इतना झगड़ा करे, एक ही पैसा देख करे। कौन सी ज्यादा? एक फोन करे, मून रुपया पैसा ए, से। सुक्कू पैसा बोले, वो सुना। उनका का है ना? अब भाई फोन लगाई, लगाई फोन। लगाओ, आप देख लेता है कितनी बड़ी पहुंच है। पैसा चाहे, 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 चाहे। तोहरा कुछ नहीं, जान दे, तू वही नहीं है। हेलो। अरे यार, कौन सा दूसरी लौंडिया है यहाँ यार? ये ना भाई। यार, वैसे लगभग आज इतना बड़ा नेता हूँ, हमका हमारा पैसा चाहिए बस आज। अरे यार, 50% हमका चाहिए। अरे यार, जल्दी आवा यार, घर वाले बहुत परेशान है यार। अरे यार, लौंडिया ही लौंडा यार, हो गई तो बहुत मार लौंडिया का, लड़की के ऊपर हाथ उठा मन ना कहत यार। ये के है? ये कहाँ गए हमें काका छोटे वाले? अरे यार, काका आवा। लड़की है यार, ढक्के ले आवा। हम सुक्कू दाग देब, इतना जान ले। आज ले आके इनका भूंज दिया, आज आ रहे तो पागल। भूंज अरे यार, भैया। चाहे हमका जेले जाए पड़े, चाहे जो हो जाए, हम भूंज देब तोहका काका। अब ये ने एक लड़की मार डाला, अब लड़की देखे में लागत है इनने। ना। अब चाहे चेक कर तू हमारा पैसा दे, वो किनारे चला जाता है। तू हमारा पैसा दे दे। हम कहाँ पैसा ना ले, हम पैसा ले लेने यार। यहाँ आवत है, यहाँ बात कही दे। हाँ, मोबाइल ही है यार, यहाँ पे। बात करे ही आवत है। कितनी देर में आई है? अरे आवत है, मोन दे है पैसा से, तो जौन चीज मांगे, चाहे जौन मांग ले, वह हम मिल जाए। देखी तो हम जान दे, क्यों कुछ ना देखो। हमका सब पता भाई, मोबाइल के लिए बहुत मार मारत है। मोबाइल से का मार? लौंडिया मॉडल है ना। तू वहाँ था रे। हाँ, देखा, अब देखा, बोका खोला ना, अब देखा लौंडिया पे अच्छे बदला करती देख ले। ये सब मर्द के निशानी आता है असली। No, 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 no. सामने खड़ा पकड़े ना भाई, ये आ जा। फोन करे भाई, पच्चीसन गाड़ी आई है, 2500 गाड़ी। ये आ बाटे। पूरा सोनारी जाम हो जाए तो का पता। ऐसे, ऐसे अबे ना जानते, पूरी बगिया में ऐसे भर गई, पूरी गाड़ी न गाड़ी। गाड़ी न गाड़ी, पहले पैसवा देबे, गाड़िया भरते ना, चाहे जहाँ जाए के। इधर सामने दिखाता है कि एक दिन से पैसा भर दे रहे हैं। पैसा भरा चाहे हमका ना पैसा। बुलाए हम आए। एक तमाचा मारब ना। तब बस, काकी चुप रहो ना, आवा कहाँ सब ना, अब बोले ना। पैसा, पैसा हमारा चाहिए। अब आप कट्टा इसे ले रहा, हाँ? कट्टा पे ले रहा, अब किनारे हो ही जाया। तू आवा यार अपने साथे। चला। और जो उनके साथ ही आ रहे हैं ना, भाग ले। पैसा दे के हिम्मत है ना, ना चलता है, झगड़ा कर रहा है। पे कट्टवा। जुड़ा। का भाई निकाल तो दाग दे, दोनों जने टारगेट पे है, दोनों जने। क्या हो? क्या हो? निकाली कट्टा। निकाला हो तो निकाला, निकाला, निकाला। रुका यार, निकालता ही। कहाँ हुआ, कोनो में जाता है कट्टा ले? हम बीच मैदान में निकाला कट्टा, हम निकाली। अरे यार, कोनो में कट्टा रखी थी। देखा, मैं कहता था, हमको कट्टा जवान दाग दे तो देखा, ई आज शेर के निशानी, तू सारे अरे यार, भैया यार, दागा ना यार, हे भाई, हे लाछो फेरो हमारी। दागा ना यार। आ तो आ रहा। अरे यार, हे भैया, ले यार, मोबाइलियो ले ले, दागा ना। पैसा कब मिले? ई बता दे, पैसा कब मिले, हम वही दिन आई। पैसा यार, अब ही जाते ही आप का कहते हैं, किनारे वाला घर बेच के दे देबे यार। हाँ, 198 प्लस दुई पाए है ना? हाँ। दुई पाए है, 198 प्लस ब्याज कितना लागे? टोटल ब्याज टोटल 1,95,000। हाँ, जितना मुर्गी ना उतने मसाला, 1,95,000 ब्याज लेके आ जाए, 198। चला, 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 घरे चला। ई मोबाइल गिरवी लेके जाते ही का, जो कबाड़ बबाड़ मोबाइल ले आना, ऐसा मोबाइल ना हम अपने गोड़े के नीचे ऐसे ऐसे कटे। चला, चला, ज्यादा बहस ना करे, ठीक है। अरे चला, चला। हेलो दोस्तों, नमस्कार। ये देहाती कॉमेडी, अवधी कॉमेडी कैसी लगी? इसमें बहुत ही मज़ा आया होगा। जितना मज़ा आया होगा उतना अच्छा कमेंट करें और इस चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, ताकि जो वीडियो पहले बने वो आपके पास पहले पहुंचे।